सोढ़ा ओढ़ा बहिनी लपियट डारेन है, लाव धई दी, उ सिझ जाए, फिर ओकरे बाद मा काट के तल डारी, सभे खाए लीन जाए। हाँ, आज हमें नैहरे जाए के है, हमरे भौजी के लड़का पैदा भवा है, बरही है, तो फोन करे रही हमार भौजी, कहत रही चली आयो बहिनी। तब यह दाल भियाइ दिहन नहा, तब पाता काट लायन है, तब सोढ़ा ओढ़ा बनाए के खाए पी के तब एक जून से निकरी। हाँ बहिनी, जाबे तो 2 रोज लाग जाई नैहरो। का करी, हमरे मरसेधू परदेस हैं, पैसो नाई भेजिन ही, एक्को पैसो हमरे पास नाई है कि भतीजवा खातिर कुछु लिहा जाए। अब बूढ़ा हमार तो एक नंबर कंजूस ही, देखो के जानी दियत ही कि नाई दियत ही मांगे पइहा। अब जाइत हन मांगित हन बूढ़ा से नहीं कि बूढ़ा दई देती तो ठीक रहत, तनी गुजहा गोड़हरा लिहा जाइत। अरे हाँ, बुआ हुई तब कुछ न कुछ तो दियही के परी, न तो चार मनई के बीच में बड़ी बेइज्जती हुई। कोई ई न जनिहै कि नंदिया हमार गरीब ही, भौजाई हमार पहले ताना बोली मार देहै कि कुछ नाई लाई ही। तो एकरे पाए बहिनी कुछ न कुछ तो लेके जाही के परी। जाई देखी बूढ़ा हमार कहाँ ही, मांग लेई। पहले धई दी उ सिझ जाए, तब मांगी बूढ़ा से नहीं पैसवा, चली जाई। हाँ बहिनी, का करी, निरेख हमरे भतीजा पैदा भवा है, बड़ा खुशी है हम्मे। भौजी आई गवा नेगवा कई जुनिया, दिला खोल के लुटावा हो। भौजी आई गवा नेगवा कई जुनिया, दिला खोल के लुटावा हो। आंगने लुटाओ, दुआरे लुटाओ, आंगने लुटाओ, दुआरे लुटाओ, ननदिया के खुशी मन से पठाओ, आई गवा नेगवा कई जून हो। दिला खोल के लुटाओ, आई गवा नेगवा कई जून हो। भौजी के भये नंद लाला सुपवा वाला राई हो। भौजी के भये नंद लाला सुपवा वाला राई हो। सुपवा वाला राई गोदिया खेलावे, सुपवा वाला राई गोदिया खेलावे। ननदी से कजरा लगवाई हो, दिल खोल के लुटावे। आई गवा नेगवा के जूनी हो, भौजी दिल खोल के लुटाओ। सड़िया ना लेबे भौजी, लहंगा न लेबे, सड़िया ना लेबे भौजी, लहंगा न लेबे, हम तो लेबे सोने के कंगनवा, दिल खोल के पहिनावा हो। भौजी आई गवा नेगवा के जूनी हो, दिल खोल के लुटावा हो। अरे मोटकनऊ, तू बैठी गौनई गावत हिउ, ई सोढ़ा लपेटा धरे हिउ अबहीं, ई कब उसैबो, कब तलबो? हमरे भूख लागे, मारे भूख के जीव निकरा जात है, ये भी बैठी गौनई गावत ही। अरे अम्मा, सोढ़ा लपेटे ही, जाइत हन उसेवे, उसे के बाद में बस काट के तल देबे, और थोड़े तल के खाए लिहो, थोड़े रिसियाए देबे, और सब्जी भात रोटी बढ़िया से बनाई देब, चुटकूरे खाए लिहो खूब बढ़िया से नहीं। अरे हे अम्मा, हमरे भतीजा भवा है निरहे के, तब का करी, यही पाए सोहर ओहर तनी गावे लागन, बड़ा खुशी है जियरा हमार। अरे मोटकनऊ, नहीं के तुहें काहे ना खुशी है? भतीजा भवा है तोहरे, तब तुहें खुशी नहीं, तब का हमें खुशी रही? मारे खुशी के फूली नहीं बरात ही, मार गौनइये गाय डारत ही, खाना पानी जून नहीं देखत ही, गौनइये मार गाय डारत ही। हे अम्मा, कुछ पैसा वैसा दे देती हूँ, आज इन बरहिया है, तब सझौ टैमिया जाबे, भौजी हमार फोन करे रही कि चली आओ बहिनी, तब जाबे अम्मा, तब भतीजवा खती कुछ लिहा जाबे, गुजहा गोड़हरा चानी के। का करी अम्मा, सोने के तो दई न पइबे, हमार छोटकी बहिनिया सोने के लाई, आ हम चनिये के दे देबे। आय अम्मा, दई दियो, का करी, हमरे पिंकी पापो अभी ना कुछ पैसा वैसा भेजे नहीं तो ले लेते हैं, हमरे लगे 1-2 रुपया ना आई है कि कुछ ले लेबे, तो दे दे दियो अम्मा थोड़ बहुत पैसा, तो कुछ ले लेते हैं, हाथे वाथे के गोड़े वोड़े के चाहे करधनिया ले लेते हैं। हाँ, अपने भतीजवा के, हमार निरहे के ठू भतीजा है, और चार ठो मेहरारू मर्दे जुटी हैं, तब सबके समनवा का लेके जाबे दियाबे अपने भौजी के यहाँ। मोटकनऊ भैंसियऊ नहीं कई, तू सोना चानी हेरत हियो, चली जाए चुप पे। जाओ 100-50 रुपया वाला कपड़ा ले लियो, कपड़ा लेकर चली जाओ। अब बिहाने फिन चली आयो, यहाँ काम है, यहाँ जइहें सोना चांदी खरीदे नहीं, पैसा दे दियो, बड़ी पैसा वाली ही, पैसा वैसा नाहीं है। 100 रुपया जाओ कपड़ा ले लियो, और 50 रुपया किराया भाड़ा ले लियो, चली जाओ। अरे सासू अम्मा, ई विधि काहे बोलत ही? हमरे निरहे के भतीजा भवा है अम्मा, तो ई विधि ना बोलो, कुछ दे दियो लिहा जाए अम्मा। चार ठो मेहरारू जुटिहैं तब कहिहैं कि का लाई हो बहिनी, तो हम का देब? वह 100-50 के कपड़वा दे देब बस। अरे हमार छोटकी बहिनिया सोने के लावत ही, लाकिट वाकिट कुछ लाई हमार छोटकी बहिनिया, तो हम चनिए के लिहा जाबे अम्मा, करधनिए दे दियो लिहा जाबे, ज्यादा ना तो 3 हजार के मिल जाए, दे दियो लिहा जाबे अम्मा। अब वैसे छुच्छा हथवा कवन मेर जाबे? अरे हम पइबे वैसे ना, हमार भौजी, हमार भैया कमात हैं, हमार भौजी दिया है, बढ़िया नियग दिया है, जो 10 के ले जाबे तो 15 तो देबे करिहैं। मोटकनौ नहीं का चलिन जायो, हमरे पास पैसा वैसा ना है, इन्हें देबे जइहें चानी लावे, हमरे बिटिया ही, हम अपने बेटन का देबे, किधर नैहरे देबे उठाए उठाए, हम ना कुछ देबे, चली जाओ चुप्पे। ज्यादा हमार दिमाग ना खराब किहो, हम जाए थन बाहर बैठे थन, सोढ़ा बनाए लेके आओ, जल्दी दियो। बताओ बहिनी, हमार बूढ़ा एक्को रुपया नाई दिहिन, बताओ हम का करी? चार मनई के सामने कैसे लेके जाबे? कोई ना कहिहैं कि गरीब ही है, यह कहिहैं कुछ लेके ना आई ही। हमार भौजी के जियरा म दुख होए कि कुछ हमार नंदिया लेके ना आई। बताओ, खाली कपड़ा कोई लेके जात है भतीजा के? अरे सभे कुछ ना कुछ गुजहा गोड़हरा लेके जात है। हमार छोटकी बहिनी अमीरे के यहाँ बियही है, तो वो सोना लेके आई है। हम कहेन कि हम चनिए ले जाबे, हम गरीब हन, तो हमार बूढ़ा हमें चनिए नाई दिहिन, का करी बहिन? हे अम्मा, चलो मामा खिया, देर हुआ ते, कहत रही जल्दी चलबे, चलो मामा खिया। अरे अम्मा, काहे मुँहा ओकरे, काहे रोवित ही अम्मा, आँखिया में आँसुआ भरे ही? अरे बहिनी, का करी, तहार आजी एक्को रुपया नाई दिहिन, तहार पापा एक्को रुपया नाई भेजिन ही, हमरे लगा एक्को रुपया ना है, कैसे जाई हम, का लेके जाई बहिनी? 100-50 के कपड़ा कहिनी तहार आजी के ले लियो, अब उतना ना देबा, तहार मामा पूछे हैं, तब के सबके समनवा हम कौन ना लेके जाबे? तहार मौसी तो सोने के लेके आई हैं, हमें चनियो नाई बदा होते, का करी हम, का लेके जाई? हमें बहुत अफसोस है बहिनी। अरे हे अम्मा, तू सोचो समझो कुछू ना। हमें जौन नानी दिहिन ना चुल्लवा चनिया खाए, हम एक्कै दुई बाजी पहिरेन है, वह ले चलो मामा के लड़कवा के यहाँ दे दिहो, कोई जानियो ना पाए, तोहार इज्जतियो बन जाई। अरे हमार बिटिया, तू कितना समझदार ही हमार बच्चा, ऐसे बिटिया भगवान सबका दिए। हमार बिटिया कितना समझदार ही, आपन चुल्लवा कहती ले जाओ मामी के लड़कवा के दे दियो। अच्छा बहिनी ठीक है, लेकिन कोई से बतायो ना बहिनी, ना अपने आजी से बतायो, ना अपने पापा से बतायो। ले जाबे, दे देबे बहिनी, जब तोहार मामी वालन से नेग वेग दिया है तो तुहे लेके दे देबे, चुप्पे दे देबे बहिनी। अब पहले लगावे पड़त तो फिर बदिया में मिलत है बहिनी, का करी? तोहार आजी तो कुछ सोचते ही नहीं ही कि चार मनई के बीच में कौन मेर इज्जतिया बनावे पड़त है। नहीं दिहिनी बहिनी, ले जाए थन अपने बिटिया के चुल्ला, दे देबे अपने भतीजा के यहाँ। हमार भौजी वालन से नेग दिया है तो अपने बिटिया खातिर चुल्ला ले लेबे फिर हम। मेरे प्यारे दोस्तों, अब हम जाए थन अपने नैहरे। हमरे भतीज पैदा भवा है, आज बरही है। अपने बिटिया का चुल्ला लिहा जाए थन, अपने भतीजा के यहाँ दे देबे। अब आप लोग देखियो, हमरे बूढ़ा से बताए ना दिहो, नहीं हमार बूढ़ा हमार रहब दुश्वार कर दिया है। हाँ भैया बाबू, आप लोग से हमार हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, कोई ना बताए हमरे बूढ़ा से, नहीं हमार बूढ़ा पनिया पियब दुश्वार कर दिया है। हाँ, कोई ना बताए, आप लोग तो जानते हो, हम अपने बिटिया का चुल्ला लिहा जाए थे अपने भतीजा के दिए। अब हमार भौजी वालन से नियग दिया है तो अपने बिटिया खातिर चुल्ला ले दिया भाई। हाँ, जब तक भैया कोई बतायो ना हमरे बूढ़ा से नहीं, ना हमार बूढ़ा घर में ना रहे दिया है। भैया बाबू, आज का वीडियो यहीं तक था, फिर मिलेंगे दूसरे वीडियो में। जब तक आप लोग के लिए नमस्कार। भैया बाबू, हमार वीडियो अगर आप लोग का अच्छा लाग होई तो लाइक सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलो, और कमेंट तो जरूर किहो। कमेंट करके बताओ ये वीडियो कैसा रहा, आप लोग का कैसा लाग, फिर हम ऐसे वीडियो और बनाएंगे आप लोग के लिए।